चलो, पिसान उसान सान लिहन, जतना लागी उतना बनाई, ना होई अपन धई देब, का करब? थोड़े किस तरह साने के चाही, कम ना पड़े। अरे बहू, पिसान उसान सान भयो? आय हाय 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 हाय, अरे पिसान साने के कहे, तू तो इतना फिन सानी के धई दिहू कि अब बढ़ी जाए, बस उठाए कोई फ्रिज में धई देबू। इहे तुहे आसान है कि भी नहीं तुहे साने ना पड़े। देख लो, इहे हुआ नहीं जुग का पतोह है। सान ली है पिसान, दुई जून का सनती, कि जने एक जून तो वरा पाए जाए ना साने पड़े। तुमसे पहिले कहे रहन ना कि चार टिक्कर भरे के सान डारे, ढेर ना साने, बासी आटा पिसान तू रोज जौन धरती हो ना, ऐसे बरकत रुकी जात है। ई सब एक ठो कहे वाली बात हुआ, बरकत अरकत कुछ ना रुकत अम्मा जी। जेकरे जितना आट है, तेकरे तितना आटी। लेकिन तू अपने आदत से बाज ना अइबू ना, ओका बासी पिसान कह जात है, बासी, समझियो? एक टाइम तू बनाई लेबू, अब जौन बढ़ी ओका जाबू फ्रिज में घुसेर देबू, फिर वह उठाई के जब दूसरे जून बनी, निकाल के फिर बनावे लगबू। बासी पिसान के रोटी खवावत ही, रोगे घर वही कुल। ताजा ताजा सानो, ताजा ताजा बनाओ। पहले के जमाना में, हमरे लोग के जमाना में फ्रिज नाहीं रहत रहा, तो का हमरे लोग सनही का डरात रहन? दोनों टाइम सान सान बनावत रहन, कौनो रोग नाहीं पकड़ी। हई जौन डबल रोटी बनत है या ब्रेड बनत है, उ कुल अटवा सड़ाई के खमीर जब बन जात है, हल्का खटास आ जात है, तब उ कुल नाश्ता बनत है जौन खात हैं सब। जंक फूडो जरूरी है शरीर में। हमसे ज्यादा सिनेरई ना छांटो। कवन कमी है, कवन ना है। हम्मा और कुल तत्व से नाहीं मतलब है, हम्मा खाली विटामिन से मतलब है। खाए पिए में विटामिन होए के चाही, रोग का घर नाहीं। तो जंक फूडो तो वही के अंतर्गत आवत है। जंक फूड के कमी से देहिया भर में काव काव ना होइ जात। कबो कबो जंक फूडो जरूरी है। तू जानो तोहार काम जाने। यह जौन जौन आटा बनत है, बनत है, फ्रिज में कतई ना धरो। अब अगर धरियो, तो ऊ तू ही खाबू, हमरे लोग का ताजा सान जाई। करे धरे के परे तब थाह लागे। हम तो अपने पतोहे केतना कबो नहीं परेशान करब। जस मन कही तस करिहे, कम से कम दुई कौरा कमा तो आई, खुश रहब वही में हम। अच्छा, सुन लिहन तहार, तब तो नींद मिलिहे नहीं, जेकर एस विचार होत है ना, तेका कतई नहीं नींद मिलेगी। बढ़िया ही। एक तो किचन में दौड़ दौड़ ताक झांक करे वाली सासु ना मिले चाहे जौन हुए। हमार जब जमाना आई सासु बनब तो हम तो कतई नहीं किचन उचन में झांके जाब, जस मन होई तस हमार पतोह बनाई खाना। अरे बपई फिर आई गई। हाँ बोलो बोलो, काहे रुक गई? हमार घर, हमार दुआर, हम ना हली हो। अरे वो अम्मा जी, हमें कहा कि मतलब ना रहा जाना, आप जान गए। हाँ तो का जान लो, तू खाना बनैबू तो हम 20 दाईं आइब, हमार घर दुआर हो, हमार बनवावल किचन हो, हमरे मर्द के कमाई के। जब तोहरे मर्द के कमाई कहूँ बनी तो तहाँ अपन वाली चलायो। बढ़िया ही। दादा, इनके गोड़ा नाहीं पिरात। ए पतोहिया, सुनी, हइये ना, कोहड़वा काट के और खूब बढ़िया पंचफोरन का तड़का लगाई के कोहड़ा तरकारी बनाओ तो। अरे हमरे बहिन अमैया ही। कौन मौसी आवत ही? कवे नंबर वाली? आपके तो कई बहिन ही ना। अरे हमसे जो सेकंड नंबर वाली, दूसरे नंबर वाली। अच्छा, हाँ, तो शहर कहर मा ऊ बियाह के गई ही, जनते ही हो, कोहड़ा ओहड़ा तरकारी बिना तरस जात ही। कहीं कि पंचफोरन का तड़का लगवाए के खूब बढ़िया बनवायो दीदी अपने पतोह से। अम्मा जी, हम पंचफोरन का तड़का लगाए के कद्दू के सब्जी नाहीं बनावे जानी, मसलहा बनी या सादा? का तहार माई सिखाए रही तुम्हें? मइये का दोष लगावा ना ससुरे मनई। जैसे हमार कहे का मतलब है ना कि ऊ सादा बनी कि मसलहा, पंचफोरन का तड़कवा कैसन होत है? जे पंचफोरन का तड़का नाहीं जानत ही, हम बताई था कैसे सादा बनी, समझियो? पातर पातर काटी डारियो जैसे सदका बनत है, तेल लई लिहो सरसों का और लाल मरचा काटियो। कोहड़ा के सादे सब्जी में लाल मरचा काटे के चाही। हाँ, हाँ, और लाल मतलब लाल सुखान मरचा, सूखा जो खरीद के बजरिया से आवत है। हरा मरचा नाहीं, जो तरकरिया खरीदे जाओ तब डार जात हो वाला नाहीं। अरे तो इतना तो जानते हैं, जब आप कहियो लाल सूखा मरचा तो हम जान गए। हाँ, तो मैं बउरही थोड़ो ना हो तू। हाँ अम्मा जी, ये पातर पातर काट डालब तब देखो, सही सही बताई थे। अब कान खोल के जे जे हमार वीडियो देखत ही तेहू सीख लिहे। बहुत जनी जनतो ही है, ऐसन बात नाहीं है। पातर पातर महीन महीन काट डारे, कराही में सरसों के तेल धई दिए, जब गरम होइ जाए बढ़िया गुनगुना मजेदार धुआं फूटे लागे, तो हमा, का बोले, लाल मरचा, सरसों चार छह दाना, मने दुई चुटकी ले ले कस के, चार छह दाना ना लिए, चुटकी भर लेंगे से कस के चुटकी, कम ना रहे, आधा चम्मच। ओकरे बाद अजवाइन ले लिए, जवैनिया जौने बोलत हैं, और मंगरैल ले लिए, सौंफ ले लिए, मेथी ले लिए, कलौंजी ले लिए, जौन करिक्का होत है, और थोड़े कतना कुल हरा धनिया पाता काट के अलगे धइयो, और अब ई पंचफोरन का तड़का वही तेल में डार दो जब गरम होइ जाए, ओकरे बाद कोहड़ा डार दो, कोहड़ा तरकारी डार के चलाओ बलाओ, जब उतारे खोए तो धनिया पाता डाल के नून वून मने मिलाओ, नून तो का करे बताई, का तो सभे जानत है। ओकरे बाद धनिया पाता छिटाई के ऐसे दुई दाई चला बलाई दियो, तरकारी तैयार। पंचफोरन वाला सादा तरकारी कोहड़ा खा ले तो मुँहे लाग जाई, हऊ खाली सरसैया तेलवा लहसुन प्याजिया डरल का मुँह मार दी। लहसुन प्याजिया नाहीं परी का? परी परी, महीन महीन लहसुनो प्याज कतरी डारेव, काम भरे बढ़िया मुताब भर। बहुत कमौ ना काट्यो कि कंजूसी कर दो, तरकरिया ना नीक बने। पहले पंचफोरन के तड़कवा डारेव, छन्न से जब होई कुल चुर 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 बढ़िया, तब जल्दी से लहसुनो प्याजिया डार दियो वही में, तुरंते जल्दी डारेव, नाहीं तो पंचफोरनवा जरी के भस्म होई जाई, तब तहार लहसुन प्याजो में लाल होई। अच्छा, यानी पंचफोरनवा का तड़कवा जैसे डरबे तुरंते साथ में लहसुनो प्याजिया डार दियो, जौन कतरे रहा। हाँ, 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 पता है, हाँ। ओकरे बाद जैसे मने लहसुन प्याज तनी भर भुअर होई, लाल होई, कोहड़ा डार दिहो। कोहड़ा तरकारी में जब सादा बनाओ तो सईगर तेलवो डारे चाही, बहुत कंजूसी जब करो तनी भर डारो ना, तो कड़ियर कड़ियर जैसे लाठी रही, नीको नहीं बनी, तेलवा चाही हमें। खूब नीक का बनाए पतोहिया के जन हमार बहिन खाए अच्छे से। अरे सहियर वहियर में रहत ही, जनते ही देसी चीज बहुत चाहे नी। इस गाँव में आवत ही मजा लिए, वैसा ही ठंडी छुट्टी और हालत कौन के तो अपना चली आवत ही। हाँ, मोटकी मौसी आवत ही ना। अरे मोरी मैया, हमरे बहिन का मोटकी कहत है। तू मोटकी, तहार बहिन मोटकी। हो लियो, ना हम ही मोट है, ना हमार बहिनी है, इनके कहे से का होत है? अब जाओ बनाओ, कोहड़ा के तरकारी सादा बनावे सिखाए दिहन, और दाल बनाए दिहो अरहर का। कोहड़ा के सादा सब्जी के साथे पियवर अरहरी दाल बनायो, और जौन केरइया मिरवाई थे रोज, केराव ना मिलायो, केराई के दाल ना मिलायो। हाँ, हाँ, ठीक है, मटर के दाल नाहीं मिलाइब ना, मिक्स नाहीं बनाइब, खाली सादा अरहर ना। हाँ, और दुइ तीन सीटी से ज्यादा ना आवे अरहर की दाल में। अरहर का दाल एकदम गल के पना हो जात, मजा ना आत। दुइये सीटी मारे, खिला खिला रहे, अरहर बहुत जल्दी गलत है। हे अम्मा जी, तब ऐसन करो ना, आपे बनाए डरती हो, आज बहिन आवत है, बहिन आवत खुशी में। इतना सिखाऊ नहीं चाहिए कि पतोह दे दे, तू ही बनाए डारो। काहे हम बनाए डारी? हाँ? पतोहे खाते को खावा चाहत ही? और सुनो, चाउर नाप लिहो, अंगुरी कई एक पोढ़ तक रहे, दूसरे पोढ़ तक ना पहुँचे ना गील हो जाई। फरहर का चावल बनायो और ताजा पिसान सान्यो, तहार आदत है ना? अब उठा को फ्रिजवा वाला धई देबू, फिर वही बनाए डारबू। नहीं, नहीं, ताजे बनाई। और यहाँ नाते हम कहे रहन ना अम्मा जी कि तू ही बना डारो, कहीं गड़बड़ा गड़बड़ा जा मारे डर के। नहीं, काहे गड़बड़ा जाए, बस तो तू रोज इतना बढ़िया बनावत हू खाना, और एक दिन गड़बड़ा जाए, हमार बहिना वाली ही। नहीं, मारे डर के गड़बड़ा सकत है, कुछ नहीं गड़बड़ाई, बिना डर और झिझक के तब बनायो, तब नाई डराबू। तय बनाए तो हम कोठरिया में आइब नाई आज किचन में, ठीक है? हाँ, कि जने नीक बने। हे अम्मा जी, कोहड़ा तो शहरों में मिलत है, कौनो चीज अब ऐसन ना है जौन जल्दी देहात में ना मिले, तो शहर के बाजार में देखे के मिलत है। जौन आप कहा थी कोहड़ा ओहड़ा कती तरसी रहती मौसी, ना हो कुछ अच्छे बनाई दी सब्जिया, एक रहे दी कल बनाई दी। नहीं, फ्रेश पेड़ के तूरल नाई पौती, 4-4 दिन, 10-10 दिन धरे रहना कुल और झूठा चिल्लाई है, "ताजा है, ताजा है, ले लो, ले लो, ताजा है।" है नी? और कहाँ हम छपरा पर से ताजा तूर के लाए थे पिछुआ बस। हाँ, ई बात है। तब का? और सुनो, पंचपूरन के तड़को में एक चीजिया भुलाई गए, जीरा ले लिहो, जीरो रहत है। पाँच मेर का तड़का लगायो, छह होई गए। पाँच होई गए, तब पंचपूरन नाव होत है। अच्छा, देखल जाए, सौंफ, सरसों, जीरा, मंगरैल, अजवाइन और मेथी। अच्छा ठीक है, तनिक बुढ़ाई था ना, तो अकिलिया हमार थोड़ा डगमगा जाल करत है। हाँ, अच्छा तो होई गए, लेकिन नौवा कुल पंचपूरन तो का करे धराए रहे? अरे अब लेबू कैसे खाते पकड़े पकड़े गरुआई? लाओ अम्मा जी। ठीक है, तो जात है हम ओहर, अब बढ़िया बनायो। और एक चीज पहले जान लो, मुंह बनाई के हमरे बहिन के आगे खड़ी ना होयो, ना वो बड़ी खरखर ही। जब उनके सामने पड़े तब खुश दिल से, उन्हें तनिको ही नहीं मालूम होए के चाही कि हम तुम्हें डांटा फटकारा करी था। आया बात समझ में? हाँ अम्मा जी, वो तो समय बताई ना कि हम कैसे उनके समनवा रखा। अपने बहिन के यहाँ इतना खुशी, हमार बहिन आ जाए तो मुंह बनाए रहा। कहानी काहे कुछ सास वैसन होती कि अपने काहे बड़ी खुश रही हैं, पतोहन के घर से केहू आ जाए तो देखो के मुंह बनाए रहा, जान पड़ाला बोझ भार आई गए। ऐसे अपने ये सोना सबका सोचे चाही, जैसे उनके बहिनी आवती वो मुहाती, ऐसे हमरो बहिनी आवली हम मुहाई थे। ए, आओ, आओ, हमार बहिनी आई गई, आई गई। अरे, रास्ता में कोनो दुख तकलीफ है ना, आई ना भाई? ट्रेन ओरियन मस्ती से मिल गया रहा ना? हाँ, हाँ, ट्रेन व्रेन सब मिल गया था रे, पहले से ही टिकट बुक था ना। अच्छा, बैठो, बैठो। अरे पतोहिया, पतोहिया, अरे चाह पानी ला, मौसी आई गई तू। और दीदी, जीजा जी कहाँ है? आ जीजा बहिनी तोहरे हर भर डुडुआत होइहैं गल्ली भगल्ली, और कहाँ होइहैं? कहूँ ऑफिस का काम करत है तोहरे मर्दे खत का? अगर तोहरे मर्दे खत होता तो आज जैसे तू उतरत वैसे हमहू उतरित। मने देखा तू कितना बढ़िया हिप्पी उप्पी तोहरे दुल्हा कटवाए दिया है, ई बरवा का करे छपकवाए डारे। अरे दीदी, बाल वाल नाई कटवाए लेबे तो हुआँ शहर में सब हमें जनबे नहीं करी, मार डनही। हमरे मोहल्ला में पूरे जितना औरतें ही सब अच्छा अच्छा डिजाइन का बाल कटवाए ही। अरे 800-800, 900-900 का बाल। अरे मोरी मैया, 800-800 का, 900-900 का खाली बरवा छपकवाए डारती। एक तरीके उतने में तो हम सब्जी खा 15 रोज। ऐसे महंगा महंगा कटवावती बहुत जनी वही में जेकर मर्द अच्छा पैसा वाले हैं। आ कटावत रही तो कटौती यही बात एक चीज हो, तू का कर कटाए डारू अभी दई उतार बनाए हैं जोड़ी। अरे दीदी, ऐसन कुछ नहीं है। हम हो ऐसे तोहरे घर जुड़वे उड़वे बांधत रहे ना, हम मजाक उड़ावे कुल मेहररुए पीठ पीछे हमार। कहाँ बाजार गाँव देहात से आई। तब एक दाई अपने हस्बैंड से कहन, तब कहन कि कटाए लो, तुहूँ चलो। तो ही बरवा कटाए, तुम्हें बिया लपटू डेढ़ सब जाने लागे कि तू बड़ी पढ़ी लिखी हो। हाँ, एक नजर में केहू भाप नाई न पावत। तब से हमार कुल इज्जत करे लागी, शहर और मेहररुए, नहीं मुड़ के ताका नहीं, कुल खाली हंस दे, अब तो तकते रह जानी। हाँ, लिपस्टिकियो लगाए हो, इहो तहार 800-900 से कम के नाई होई लिपस्टिकियो। लिपस्टिकिया 300 से 400, ज्यादा नहीं महंगा है। अरे मोरी मैया, हियाँ 50 रुपए के लिपस्टिक लगावत रहन, जितने में तू लगावत हो, उतने में हम तो चार ठौरा पाई। अरे जौनी कुल सुथना पहिने ही, ई बेकार नाई लागत है, दहिया मड़बंग नाई लागत। अरे दीदी, तो का चाहत, मुँह चली साड़ी पेटीकोट लपेटे रही, जिंदगी भर तो गाँव में रहत रहन साड़ी पेटीकोट लपेट के। अब यह शहर में कैसो निकारे है तो कुल पहिने बदा भा है। पहिनो बहिनी तोहरे नीक मिला है पहिनावत। सोची थे दीदी तहूँ का एक दाई बम्बई घुमाई दी, जौने से तोका कुल मालूम हो जाए। अच्छा और बताओ, नाती पोता सब अच्छे हैं तहार? मौसी जी प्रणाम। खुश रहो, खुश रहो। और बहू जी, अरे लड़का पढ़ने वढ़ने जाने लगा तुम्हारा? हाँ मौसी जी। अरे नाहीं जानती हूँ, 3 साल का इनका लड़का होई गए, ओका ही लागे पढ़े पठवे लागी। ई नाहीं सोचत ही कि का करे ही लागे से पैसा भूजी, 7 साल का हो जात तब भेजती। हमरे तो जेबिया में जैसे चाहते ही नहीं कि पैसा बचे। कहूँ सोचे रहने का आध बीघा और लिखाए पाए, तो वो नहीं लिखाए पाइबे। बड़ी खर्चा वहाँ पतोह लोग आई गई अब। आपन जमाना रहन, जूसी कंजूसी के काट कपट के जमीन लिखावत रहन, और जब से पतोहिए आई, 1 रुपया नहीं बचत, का जमीन लिखाई लुआठ। अरे दीदी, कौने पुरान ख्याल कही तू? 3 साल तो ज्यादा होई गए। आजकल 2-2 साल के लड़कन का एडमिशन सब करा दिया था स्कूल में, समझियो, प्ले स्कूल जात लड़के खाली खेलत हैं। ये मोरी मैया, तो ना शहर वालिन का पैसा बाढ़ा है। हाँ, घर ही खेले दिए, का खेले कती पठाई देती वहाँ का मेहरारू लोग, और खेले के संती पैसा वो देती। अरे बहू, अब नया नंबर वंबर लगाओ भाई, 3 साल का लड़का होई गए, दूसर खुशखबरी सुनाओ। या, अब नेटा सुरके लागी। हम तो कहता है कि एक ठो नंबर लगाए लो, अभी हमरे देही में बल पैरू खा जांगर है, कई देबे तहार। ढेर बुढ़ाई जाब बहिन जी तो हम का कर पाइबे? लेकिन नाई मानत ही, अपने मन का ही पतोह तो आजकल के जोड़ा लागे के चाही, क्या समझावे? अरे बहू, जोड़ा लगा लो, समझी? एक से भले दो होना चाहिए। खड़े खड़े देखबू कि चइयो पकड़ेबू, पिए तब तक? अरे नहीं, पहले चाय पानी की बात छोड़ो, पहले बहू का हाल चाल लेवे दो। चाय तो फिर से गरम हो जाए, चाय कौन? तू बहू, हाँ हाँ भरो भाई, जोड़ा ओड़ा लगाओ अब। मौसी जी बताओ जा नाश्ता में का करा जाए, जल्दी बनाई दी अच्छा सा कुछ। अरे तू नाश्ता कहती कि पहले खुशखबरी बताओ कब सुनाईबू? और नाश्ता कौन बात है? फिर से छट्ठी बरही हुई, आइब खाब अच्छा अच्छा, वहीं खाब, बढ़िया पार्टी हुई जम के तब। सांप सूंघ है, कुछ बोलत नाहीं, देखत ही। मौसी जी अब हम लड़का बच्चा नाहीं पैदा करब, हम नाहीं चाहित है कि हम फिर से माँ बनी। बहू तुम उदास क्यों हो गई? क्या बात है आखिर, क्यों आंखों से आंसू गिर रहा है? मौसी जी, जौन हम दंस झेले है ना, वो हमार फिर अब हमार जाए मन नाहीं कहत है। इतना दुख, इतना तकलीफ। अब देखो, इनके लड़का भय रहा और इनका सौरी निपकावे कत्ती हम आपन बिटिया आन लिहे रहन। बेचारी ससुरे से आपन सारा जब्बा छोड़ के चली आ रही इनके सेवा करे। हाँ हाँ, बिटिया आए तो रही, हमहू से फोन पर बराबर बात करें कि मौसी है अभी और रहब, कम से कम 20-22 दिन तो रही। तब तुम्हें कौन तकलीफ हो गया रहा? हमार बिटिया तोहरे सेवा में आए रही, सौरी निपका गई। हाँ, अरे वो तो बराबर हमारे पास फोन करती थी कि मौसी जी अभी और रुकेंगे और रुकेंगे, ऐसे ऐसे करके 20-22 दिन रुक गई थी, पूरा सेवा करके गई थी। बहू देखो, जो किया है ना उसको ऐसा नहीं कहना चाहिए। मौसी जी अभी तो हम केहू नामे नहीं लिहन, लेकिन अब ऐसन जब हमरे ऊपर लागत है आरोप तो हम नाम लीत। बताइत है आपका, इत्मीनान से सुनो सब कि हमरे साथे का का भय रहा। हम नहीं चाहित कि वो दिन फिर दोहराए जाए, सुना जाए। 3 साल बाद देखो क्या हुआ था। 3 साल बाद बहू बेचारी के साथ कवन घटना भय रहा, देखो तो पता लाग जाई काहे कहती लड़कवे नहीं पैदा करब। अरे बाप रे बाप, बाबू तो का बताई। ए ननद रानी, ननद रानी। हाँ भाभी, का है? ननद जी, बाबू लेटरिन कइ दिहे हैं, ले जाती आप धोए के ले आती तो बहुत अच्छा रहा। हमें तो डॉक्टर अभी रेस्ट के लिए बोले हैं, कहत रहे कि साफ सफाई का ध्यान रखना, नहीं तो टाँका जो है, इन्फेक्शन फैल जाएगा, सड़ जाएगा। कहीं टाँका सड़ता है? अरे सड़क ना कह रहे, कह रहे जब इन्फेक्शन फैल जाए तो जहाँ टाँका चला वहाँ सड़क डर है। ननद रानी ले जाओ धोए के ले आओ बाबू का। देखो भाभी, हमसे ये सब ना हो पाई, जितने कत्तिया है उतना सही है। धीरे धीरे दीवाल पकड़ के चली जाओ, धोए लाओ, सुताए दो। का बे गुड़िया? हाँ? अरे अम्मा, हाँ देखो भाभी के मने पगलान ही कहा कि हमसे कि जाओ बाबू के लेटरिन धुल लाओ, हम यह करी। अच्छा तो मतलब कि तू अब इतनी बेशरम हो चुकी हो कि सूते सूते तुम्हें इहो अढ़वा इतना शर्म लागत है। बेहल थोहल नंद तहार अपन ससुरे कारभार कुल छोड़ के तोहरे सेवा में आई और तू टट्टी धोइबू लड़का का अपने, शर्म नहीं लागत है कहा? हमरे सबका जमाना रहा अपने नंद का ये काम नहीं अढ़वावत रहन। वो सब बात नहीं है अम्मा जी, डॉक्टर हमें मना करे रहे, अभी नवा नवा टाँका चला है, थोड़ा सा अगर संभाल दी है तो आगे हम ठीक हो जाते, तो पूरा संभालब नहीं। वैसे भी ननद रानी कुछ नहीं सुनती है, चाहे जितना कही तो कुछ नहीं करती। अरे बाप रे बाप, मने अम्मा देखा तू कस कलंक के लगावत ही। इतना इतना हमार बिटिया करत धरत ही, आपन ससुरे घर छोड़ के आए के हियाँ तोहरे खत्ती कांवर बहत ही, तहर सौरी संभारत ही, तहर सौरी संभारे कत्ती आई, डेट पर डेट, डेट पर डेट बेचारी बढ़ावत जाती, आज 20 दिन होई गए। अब उठो और धीरे धीरे करो, तहर हियाँ नौकर बन के ना आई, टाँका पढ़वावत ही। अब पढ़ वढ़ होई गया काम भर टाँका, तहर काम में लग जाओ। 20 बार जब चिल्लात है ननद रानी, ननद रानी तो एक बार सुनाई, आधा से ज्यादा तो चिल्ला चिल्ला बोलावत बोलावत हमार पेड़ वो टाँका पिराए लागत है, टपकत है। हाँ तो जब हम हुआँ दुआरे पर खड़ी रहब तो तहार सुनाई, छत पर रहब तो तहार सुनाई। देखो संसार में तुहीं एक ठो ना लड़का पैदा करे हो, दुनिया में मेहरारू कितना कितना लड़कन पैदा कर डारे थी, यही हम ही कितना लड़कन पैदा कर डारे रहन, काम धाम कुल संभाले लाग रहन, और यहाँ तू सोचत कि हम एक ठो पैदा का कइ देहन कि राजसी राज भोगो सूते सूते। ऐसे जो कुल मेहरारू हो जाए तो कोई लड़के बच्चा ना पैदा करे, तेकरे सियों घर पर लपिया ना जेकरे होइया। चल बहिनी गुड़िया, चलो। सहपावा करत ही, तो ना कुछ करत ही। यार भर होई जाओ कि जने अपन उठ के करा। अपने लड़के नहीं संभाल पावत ही, और केहू का करिए। आओ गुड़िया भाग जाओ। और हाँ, एक चीज और होसाई जान। देखो, आज 20वाँ दिन हुआ है, 21, 22, 23, 24, 25, 25 का हम लड़के बरही छट्ठी करब। और अपने माई दादा लगे फोन लगा के कह दिहो, बढ़िया साड़ी, पेटीकोट, ब्लाउज हमार रही, और बिहल थोहल हमार बिटिया बा, ओकर खूब बढ़िया साड़ी, पेटीकोट, ब्लाउज, ओपर मेकअप वेकअप का सामान, और छोटके लड़का का पूरा कपड़ा, गर्मी वाला, ठंडी वाला, और मर मिठाई, फल फ्रूट लइके अइहें, हम गाँव गढ़ी में बटवइबे, बहना, हमरे नाती भा है। और कह दिहो, कुल तहार दादा माई भेजवा दिहे, बियाह निहायत ना करिहे, जैसे बियाह हम कह दे रहे ना कुछ मिला। अपने बियाह तो ऐसा ऐसा साड़ी तो लइके आ रही, पहनावत ना रहन हम तुहें। ठीक है, लेकिन तो मम्मी जी अभी हमरे पापा जल्दी अपन ऑपरेशन करवाइन है, और हमरे मम्मी का किडनी फेल है, पैसा लागत है वहाँ बहुत। उ सबसे हमें का मतलब है? हाँ? हमार रसम और रीत रिवाज नहीं निभाई हवे। हमरे अभी नाती भा पहिल पहिल उठी। अब बिटिया गुड़िया भाग जाओ। चलो अम्मा। बाप रे बाप, इतना लंबा खर्चा। फल और मिठाई लेके हमार पापा आवे और गाँव भर में बहना बंटवाए जाई हमरे पापा के लावल के। इनके नाती पोता बहन अपने तरफ से बंटवावे के चाही कुल बर। और फिर वह इतना पैसा के सकिस त हम कैसे कह दी? अब यही हमार लास्ट है। अब हम जीवन में कान पकड़ ली थे, दोबारा ना पैदा करब लड़का। एक ठू होई गए, नहीं जिया जावे। अब दोबारा हम यह नरक में घुसबे नहीं करब। हाँ मौसी जी, ये हमरे जीवन के कहानी रहा। अगर पहले बार लड़का केहू पैदा होत हो, सौरी में दुनिया भर के सुख मिलत है, नंद के प्यार, सास के प्यार, जेठानी के प्यार, देवरानी के प्यार, जे केहू हुआ, तो दोबारा एक बार आदमी इंसान सोचत है कि हाँ पैदा करी। लेकिन हम अपने सौरी में इतना कष्ट मिला, इतना कष्ट मिला डिलीवरी के समय कि हम कान पकड़ लिया है, हम दोबारा माँ नाई बनब। बाप रे बाप, हम तो ये सब जनते ना रहन। कहो दीदी, तू इतनी बड़ी निर्दयी कैसे हो सकत हुआ? माना कि तू खरखर ही हो, लेकिन इतना कठोर करेजा तहार कैसा है? ई तो बेचारी आपन बीती कहानी बताइस, हम का बताई। अब हियाँ हम एक मिनट ना रुकब। अरे रुक, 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 हे बहिनी। नाही दीदी, कौनो जरूरी नाही है। औरत होइके औरत का दर्द ना समझो, कैसन औरत? बाप रे बाप, सही बहुत बड़ा गलती हम करत रहेन, आज हमार आँख खुला। कौनो गलत नाई किहिस हमार बहिनी, हमरे लग से भाग गए। हमार सास हमरे ऊपर इतना अत्याचार करत रही, इतना अत्याचार करत रही, वह हम अपने पतोहे पर वह अत्याचार करी था। अरे हमार सास हमरे ऊपर चाहे जौन अत्याचार करे हुआ सौरी सांगड़म, लेकिन हम अपने पतोहे पर इतना अत्याचार नाई ना करे के रहा। जवन चीज हमार सास हमरे ऊपर दोहराई, हम अपने पतोहे के ऊपर दोहरावत रहन। अब हमें आपन सोच बदले के परी। पहले के जमाना में जौन होत रहा, तौन होत रहा, जैसे होत रहा, तैसे होत रहा, लेकिन अब के जमाना के अनुसार करब। कुल हमरे पतोहिए गलती ना है, हमरो गलती रहा। तो आज के कहानी आप लोग का कैसन लाग, कमेंट करके जरूर बतावा जाई। और ई ना कहा जाई कि ललका के जेठानी हुए तो सास कैसे बनी आई। भैया देखल जाए, बहिनी देखल जाए, हमें कलाकार, कैरेक्टर, कार्टून का बहुत कमी है, तो वैसे कुछ ना कुछ केहू ना केहू, केहू ना केहू के बन के आवा करी। बाकी आप लोग का कहानी से मतलब है, कहानी देखा जाए, एंजॉय करा जाए। हम ही भर नाई, सब ऐसे करत ही। हम देखो सबके चैनल में पता नहीं कितना दाई हमार बियाह हुआ था, पता नहीं कितना दाई कबो ललका का बहिन बन जाई था, कबो सास बन जाई था, कबो दखिनाहा का बहिन बन जाई था, कबो सास, कबो नंदी बनी था सबके वीडियो में। तो कार्टूनन के कमी है, नवा नवा ढेर कुल होता तो लावा जात बना बना अलग अलग, मजबूरियों समझा जाए और देखा जाए, एंजॉय करा जाए, जैसे सबके हुआ था वैसे। चली था नए कहानी के साथ फिर मुलाकात हुई। अरे दादा रे, हम तो भुलाए गए हन। ला दादा दौड़ के जाई, हमार छता पर कपड़ा झुरात है। बिहान हमें फिर वीडियो बनावे का, नवा स्टोरी, नवा कहानी। हाली हाली काम ओरवाई ली, अपने काम में लग जाई।